सीधा पानी होई गए, आ साड़ी वाड़ी होई गए, जूता मोजा होई गए, एक जोड़ सैंडल होई गए, और चुरिया तरकी होई गए, और मेकअप वेकअप के कुल सामान होई गए। अब हमार जाए जू निश्चिंत होई गए, ये कुल सामानवा होई गए। अरे भैया बहनी लोग, तोरे सब सोचत हो हम काव करीत है, आ ई ना हम अपने बिटिया के खिचड़ी पठवावे इंतजाम करीत है। अब जानत हो भैया बहनी लोग, हम अपने पतोहियन के भरोसे नाई रहिले, उन्हें ना जाने काव दिए काव ना दिए, आ हमरे बिटिया के बेइज्जती हो जाएगी नहीं फिर ससुरिया में। यही मारा हम कुल चीज अपने ठौर के रख दीले, आ कुल चीज रखवा हन, खाली मिठाई लावे खातिर बनौरिया के भेजे हैं, और अबहिन तक नाई देखात है। अब ये कमवा अगर तू मोटकी करे के गए होत, तो अब तक इतने टाइम में चार चक्कर चौराहा लगाए भए होत, लेकिन अपने बहिनिया यहाँ जाए के बा, तो काहे जल्दी करी, सुकुर सुकुर काम करत हुई। ई का बाबू, एक तो इतना टाइम लगा का है, ओ छुच्छे हाथे, मिठैया कहाँ बाटे? अरे माई, काव बताई तोका, चौराहवा पे कुल मियर के मिठाई मिलत रहा, लेकिन काजू कतली केहू दुकानी बचले नाई रहा। अब काव बताई, बताओ, कहाँ से लेके आई? तू कहे रहू काजू कतली लायू और कुछ ना लेके आयो, तो का करी? अपना ही चौराहा पे देख पावत रहे हो, बगलिया वाले चौराहा पे तो जा नहीं पावत रहे हो। अब मेहररुआ कहे हुए तो सरगऊ तरैया ले आए होते हो, और हम कहे दिहन तो काहे ले आइबो कोनो चीज? अरे तो माई, तही तो कहे रहे कि खाली अपने चौराहा पे देख लियो, जल्दी से आओ, तो हम का करी? अरे बाबू, तू बड़ा माई के बात माने वाला बना हो। तै ई बताओ, खिचड़िया लेके जाए के बा दीदी यहाँ दिए कि हम जाई अपने कामे पे? हाँ, हाँ, अकेले हमरे तो बिटिया हुए, तू तो कुछ लागत हो गई नहीं, बहिन वहिन तो हुए नहीं तुहार। ये हमार भगवान, ये हमार मेहररुआ, हमार माई मिलके दोनों हमें पगलवाए ना दिहे तो कहिए का, हरदम मूड़ खाए रहिए। हे, हे बनवारी, अपने मेहरारू गलती हमरे ऊपर ना छोपो, ठीक है? यह काम कह रहे वो नहीं बना है। और हमरे बिटिया यहाँ जाई तो काजू कतलिए जाई और कोनो दूसरे मिठाई नहीं जाई। और चल जाओ काम पे आज, और जाई के वहाँ से काजू कतली 2 किलो ले लियो बढ़िया ताजा ताजा, और बिहान तक खिचड़ी लेके जायो। अब दादा होई गया हमरे जियरा के नरक, अब का करी, कैसे का लुकवाई अपनी चटोरी पतोहियन से, ना तो उन्हें देखिए तो कुल निकाल निकाल जौन अपने बहिनी खातिर चिकिया उकिया रखे हन, और हई कुल मिठैया उठैया कुल के कुल खाए ढरी हैं। अब हमार जुहनी चिंतवे एकदम अच्छे से तोप दिए हन। अब यन्ने नाई पइहे का कि में का है, का नाई है। अब तनी भर जाए हम बहरा झट से आई थे, नहीं तो इन्हें कोनो भरोसा नाई है। कुकुरन से तेज इन्हें के नकिया बाटे, सूंघ के पहुँच जाई हैं। जा जिज्जी, तू तो कहा करे कि अम्मा यही कमरा में बैठी हुई है और यहू नाई ही। मैं तू का लागत है? मैं तू का लागत बा? हम झूठ बोली थे? हम ये देखे रहे तो यही बताया। आ यही करो बैठल जाए, अब इधर करिए कौन ओर से। लेकिन बड़की जिज्जी, एक चीज तो माने के पड़ी, जैसे हम इनके कुछ खाए के मन कहा ले, तैसे अम्मा घर दुआर छोड़ के बहरे हुई जाले कि कहूँ मंगाए के ना पड़ जाए। का बताई बहिनी, ठंडी से मजबूर है, नहीं तो जनता जलेबी खाए के मन कहत है ना, हम घर ही बनाई थी जानियो, लेकिन का करी, बड़े ठंडी है, खातिर बनाए के मना नहीं कहत है। भाई जरा बनाओ, ढेर कुल झंझट हो जाले, बनाउते बनावत पेट भर चले तो खाए का, आ जिधर मुर्गी नहीं उतरे मसाला लागी जाले, वैसे बढ़िया में मंगाई लियो, खाई लियो, छुट्टी। का रे दखिनहिया, कलिया घमवा निकरा रहा, तो हम जब निचवा आए तो चटैया हम मोड़ के तहिया के बढ़िया से रखे रहन। और ई बताई पसार के लिए से? हम का जाने जिज्जी, तोरे सतवा हमें कमरो मायन है, और जरूरी अम्मे काम होई पसारे के। रुको, रुको, हम मोड़ देते, रह दे तू मोड़े के। आई रे मोरी मैया बड़की जिज्जी, हमार तो अखिए चौनियाई गे दादा। अरे बस तोरे नाई रे दखिनहिया, हमरो चौनियाई गे अखिया दादा रे दादा। ई बुढ़िया इतनी कलाकार, इतनी चालबाज है। बाप रे बाप, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15। दादा रे दादा, 15 झाबिया खाली खाल फल फूल और कान का, कान का ऊस खास रखे है दादा। जैसे लागत बा बंदा नुबकावत बा, खिचड़ी नाई हुए। जा दखिना हो नहीं के, तोरे खाली ये 15 झबियो देखात है। बगलिया देखो, बोरा भर के चाउर, बोरा भर के गेहूं और एक गैलन भर के तेल, कुल के कुल जैसे लागत है एकर बसा चले ना तो पूरा घरा उठा के दे दी। अब कहो जिज्जी, हमरे से ये काकर ना कुछ पूछी ना कुछ बताई। अब देखा थी किस कुल अपने जुहुआ जुहुआ धरे ही। अब हमरे के हत्ती कुछ जुहुआ ऊपर है तो उनके गोड़वा पिराई, मुड़वा पिराई, कुल पिराए लागी। अब बिटिया के दाइन देखा थी किस गदरे गदर धरे हैं कुल। अरे तो तू पतुआ हो ना, बिटियावा खत्ती धरे ही, या बूढ़ा मारो के काव बतावे। तब तब्बे हम कही कि बूढ़ा आज सुबेरे से कमरों करत का ही, अब काहे कहाँ गई ही बहू। अब बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया मौका मिला है इन्हें सबक सिखावे के। अब चलो मौके पे चौका लगाई दियल जाए। सही कहा तू दखिनहा, तू एकदम सही कहा तू। हाय एक तू फला वाला झरिया उठाओ, और एक तू चिक्की उक्की बाटे, ई उठाओ तू, और हम दू ठो फला वाला उठाई थे। और ज्यादा कुछ कहीं, तब आज उनके इज्जत पानी उतार दिए। माने अपने बिटिया लुटावे ताई कुल रहा ले, और हमरे एक तिरिन मांग ली, 1 रुपये जहरो मांग ली, तो उनके लगे पैसा नहीं रहा ले। बताओ, इतना पैसा कहाँ से आया उनके लगा? चल लेके चल, अब ज्यादा कुछ बोले तो मार के उनके इज्जत पानी कुल एक कर दिए। उ अब पर है ज्यादा, कलिया मुरई के पराठा खा लेम, पेटवे हमार खराब होई गया, दौड़ दौड़ जाए पड़ता है। हाय रे दादा, ई भतार काटी के बिटिया सुधरे वाली नाई है, ना से मिटी। का हम चली गए 2 मिनट खत्ती, डोल गए यहाँ से, तुरंते यन्ने मारी हमार सत्यानाश कर दी कुल चीजियन के। भतार काटी यन्ने दुनों के काम हुए, बताओ, कै झबिया लेके गई दादा रे, यन्ने चार चार झबिया उठाए ले गई बाप। आ कैसे यन्ने देख ली, हम जानत नहीं कि भतरा काटिन के नकिया कुकुरन खान बाटे, सूंघत सूंघत चली आई हैं, लेकिन हम ये ना जाने रहन कि यन्ने चुराए के लेके चल रही हैं। अब काव बताई, काव बताई, कौने मुँह से जाई मांगे यन्नन से, अब वो उल्टा लड़े लगी हैं। अब काव बताई दादा रे दादा, जैसन नजर हट तैसन में दुर्घटना घटाई रही। ई भदरा काटल लोग से तो हम बदला लइके रहब, लेकिन अबहिन फिलहाल जितना बचा बा उतना रखाई थे। अब यहाँ से हिलब ना एक परत, जब तक बनवरिया दशहरा पूत बिहान लइके हमरे बिटिया यहाँ खिचड़ी पहुँचाए नहीं है, तब तक यहाँ से हिलब नहीं। भतार काटी, लेकिन नहीं कुल ठुसत होई है और मोट मोट होई गई है कदैली है।